है, देखा, इनहू के गति गम मा नाई ना, परा सोवत है। हे भैया हे। का वा रे माई? अरे भैया, भाई का बियाह परा बा, तोहरे कुछ गति गम बाय कि नाय? अरे माई, सब तैयारी करते तो हई। अरे हम कही तैयारी करत है, गहना गुरिया लाइके पहिले धई दिया सुरक्षित घर मा, कि जौने दिना बियाह रहे वही दिना लइके आउबा? नहीं माई, गहना तो लाउब जरूरी है ये बा, ऑर्डर दे दे है, बस बन गा होए लइके अवइन का बाय। हाँ तो ओका कहिया लइके आउबा? चल ठीक बा माई, तै चिंता काहे करत है, हम जात है ले आउब, तै बैठ आराम से। का बैठी भैया, चिंता के मारे हमरे रहाइस ही नाय रहत, कैसे का होए, कैसे का नाय, तोहरे सबका कौनो चिंता ही नाय। अरे माई, तै काहे परेशान है, हमरे सब हई नाय करे की तै। अरे बहरवा त कई लिया तहा, घरहिन का नाय अबहीं कौनो काम भवा बा, न सरसों पछुअरी बा, न गेहूं पछुअरा बा, न चाउर पछुअरा बा। अरे माई, तै गेहूं चाउर काहे टेंशन ले है, हई ना मोटकी वटकी अपन करबे करी है। अरे भैया, वही लायक मेहररुए तोहरे सबके होतिन त काहे हमें झंखाइन करहा। अच्छा चल ठीक बा माई, तै परेशान ना हो, सब होई जाए आराम से। और हम जात है सामानवा लेके आउब। हाँ भैया, जौन जरूरी बा, बहिरे के सामान बाटे, वका लाई के घर मा सुरक्षित धई लिया। अरे कुछ खाए पे रहा कि नाय, वैसे चला जात है? अरे खाए तो रहन माई, जात है बचा हवा वहीं पी लिया बा चौराहवा पे। हमका बैठे छुट्टी बा? बैठे छुट्टी नाय ना हमका। हमरे घर का मेहरारू जौन है ना, उनके सबका कौनो गति गम ही नाय रहत। देवरे का बियाह परा बा, लेकिन एक्कौ जनी के तीन चौ तेरह जी नाय ना कि कौनो काम हाली हाली कई लिए ढंग से। देवरे का बियाह है, कौनो खुशहाली नाय ना जैसे इनके सब जनी के। अब बतावा बहिनी, पाँचे दिन बचा बा, अब कैसे कैसे काव काव हम कई लियब? चली सरसों पछोरी, अबहीं गोहूँ धोवे के ऊपर से बाय। कैसे काव होए, कैसे काव ना होए, हम बहुत परेशान हई। चली देखी काव करत यहाँ महारानी लोग गए। बिन सजना के सावन अच्छा नहीं लगता। हाँ? ये झुमका चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। हो बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता। एक मेकअप किट तो चाहिए सिंगार के लिए, क्योंकि बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता। हाँ, दिन भर यहै मेकअप लइके बैठी रहा, यहै दिन भर मेकअप करा। पाँचै दिन बियाह रहि गा बा, ना अबहीं सरसों पछोरी बा, ना गोहूँ धोवा बा, ना चाउर बनावा बा, आ तू मेकअप लइके बैठी हयू। का बूढ़ा, तोहरे मारे मेकअप ना करी? अरे बस इहे खाली मेकअप खियाल बा कि औरो कौनो चीज खियाल बा तुमका? कौनो चीज खियाल करी बूढ़ा, कौन लड़िया ढकिया लेके बा? आखिर मेकअपवा त जरूरी बा कि नाय? हियाँ आवा अम्मा, चार मनई आवत जात है दुआरे मोहारे, लावा तोहरो तिनची मेकअप वेकअप कई दी। नाही तू रहे दिया हमार मेकअप करे का, अपन कई लिया। हमरे वैसा पतिया ना लाग बा, कैसे का होए, कैसे का ना होए, इनका मेकअप मेकअप परी बा मटकाव के। अरे अम्मा, काहे तू इतना घबरात? यह सब त हुअत बा, कुल होई जाए। का होई जाए मटका? अबहीं ना सरसों पछोरी बाय, कहिया सरसों वरसों पछोरबू, कहिया तेल पेराई जाए, पाँचे दिन बियाह बाय। आ ना त अबहीं गोहूँ धोए हयू, ना चाउर बनवाए हयू, कहत यह कुल होइन त गावा बा। हे बूढ़ा, जवन तुहे करे के होए जा तू नाय कई लिया, आ जवन हमें करे के बा तवन हम करबे करब। अरे कुल तुहिन का त करे के बाटे, गोहूँ तुहिन का धोवे के बा, चाउर तुहिन का बनावे के बा, आ हम बहुत करब त सरसों पछोर दियब, तेल पेरावे के चली जाए, और का हम करब? मुला तोहरे कौनो गति गम नाय ना, खाली दिन भर उहै मेकअप, दिन भर मेकअप। कोहो बूढ़ा, तुहू कहियो जवान रही हू त तुहू दिन भर टीका में टिक्का करती रही हू अबो। अब हमार समय बा त देख के बारती है। मोटका हमार टीकम टीका ना निहारा, रोज सजत बैठी रहत हू दिन भर पटारा लइके। दिन भर बेटवा हमार बहिरे बहिरे रहत है, केका देखावत हू मेकअप कइके? हाँ? अरे बूढ़ा चुप्पा रही हू, तोहार बेटवा ना देखत बा त का और केहू ना न देखे वाला? चार ठी लवंडा यही गली से, चार ठू लवंडा वही गली से, हमरे मोहारे दुआरे कहीं आवत जाता है, और मेकअप सैकअप ना करे रहा त का देखी है? हाँ? नाई, नाई त देखावा, तब त रतिया दिना बैठ के सजती रहा थी। चुप्पे रहियो, बूढ़ा का बताए दिया थई, हरदम तू हमारे सौका सिंगार निहारत ही रहा थी। हाँ, तब तो, जब से तू आए हो तब से चार मिला यहाँ से, चार मिला वहाँ से झांकत रहा थी। कहा थई बूढ़ा मुँह ना खोलो, ये का बताए दिया थई, हाँ? तोहार उमर समय रही होए तो बुढ़वा ही लखत रहा होइए, लवंडा का तो बात ही छोड़ दिया। हाँ? के तोरे मुँहे लागे, तनिका कुछ कहा ना तो उल्टे जवाब लगावा थी। ई बतावा बूढ़ा, जबले जवान हई, तबले चार जने देखत हैं, तब के हमहू तोहरी खान होई जाब, ऐसे जुग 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 करब, त के देखे? अब के पूछे? तहिका ज्यादा कुछ हम बोलबे न करब, तै सुने वाली मेहरारू नाय है। आजकल के जुग जमाना के पतोह नाय, पतोहा हुए। हाँ, चाहे तै झकवा, चाहे देखवा, जौन मर्जी तवन कर, लेकिन चुपाई मार के चल के चाउर गोहूँ बनाए ले जल्दी से, चाउर पछरुआए ले और गोहूँ धोआए ले। ठीक बा बूढ़ा, चौरा तो हम पछोरी लिया थई जाई के, लेकिन ई जौन हमका निहारत रहा तू हरदम हमार मेकअप ना, एका देखब छोड़ दिया, बताए दिया थई। 24 घंटा हमार शौक सिंगार निहारत रहा थी। देख ना जात बूढ़ा के, ये सजा थी तो हम ना कुछ कही थी। अब ना तो बूढ़ा बाजारे पहुँच जात हूँ तो भुलाई गए रहत हूँ, तो आए के फिर से लिपस्टिक लगाई के, अब बिंदी लगाई के तब जात हूँ। हमका चली है कहा है। अरे तोरे लाजी नाई ना, बुढ़ाई दाई ते हमका जब निहारत है, आ तही तो चार ठौरे झकुआवत है हर वहाँ से, त तही का नाई हम कह सकी थी। त कहा तू काहे नाई बूढ़ा, अबे झकुआवे लायक है त झकुआ ली, नाई फिर तोहरी खान हो जा त क्या पूछे? कल्ला में धर दियो ई पिटारा, और जाए के चाउर पछुआ डरायो। हम जात है सरसों पछुआ। बुढ़ंचा नाही तो इतना बढ़िया मेकअप कर दे, हमारे सब सत्यानाश कइ दिन, मूड़े आफ कइ दिन। ये आजकल के ससुइये जौन है बहिनी, पतोहियन का नासे देखे बारी रहा थी। ए नाही तो अब बताओ इनके मारे हम मेकअप न करी। जाए बहिनी चौरा पछोर ली, नहीं बुढ़िया हमरे जियरा का नरक कइ दे। अब बतावा बहिनी, शादी ब्याह है घर बा, चार मनई पहुंचा रहा थे दुआरे हरदम। अब बिना मेकअप सेकअप के है ऐसे बैठी रहब तो सब का कही है? चली धई दी सड़खा मड़खा चौरा पछुआरिन ली। ए नहीं तो। अरे अरे कारे भंवरवा करिया, तोहरी जतिया करिया, तोहरी जतिया हो। भंवरा आजु मोरे पहिला बियहवा नेवता दई आवौ, नेवता दई आवौ हो। हे मोटका हे, का अम्मा? तोहार दीदा नाय लागत बा गोहूँ बनावे में। कहूँ यहाँ नान मटक्का करत यहाँ, कहूँ वहाँ नान मटक्का करत यहाँ। अब वही ताई टीक टाक के बैठी नहीं है। जल्दी जल्दी गोहूँ पछुआरा, चौरा पछुआरे के बाद। दिया खिनाए जात बा बूढ़ा तू से हमार मेकअप। अब कैसे नान मटक्का मारत है बूढ़ा, केउ देखात बा तुमका? मोहरे द्वारे केउ देखात बा? कि झूठे अनिहरवा में हम चलबे तीरी मारब। अब मोहरे द्वारे केउ देखात हुआ तब कहतू त नीकौ लागत। अब उ त तू ही जानबू ना के बाय के नाय, वका का हम देखत हई। हाँ? लागत बा बूढ़ा जिंदगी अभी है तू केहे है, तबे हमहू कहत यहा। लेकिन हम केहू से नैन मटक्का ना हिया करत है जानी बूढ़ा। अब का करी, उमर बा त सज बज के बैठी है, तोरी खान हो जाब त हमहू न करब। अब हमार मन कहत बा अपन गावत बजावत है, देवरे के बियाह परा बाटे, अबहिन से प्रैक्टिस ना किहे रहब त का गाउब? दुआरे बैठी रहू, तोहरे रहाइश नाय भई। आए गऊ पतोहे के निगरानी करे। चला, सामान त लइके आए गएन। हरदम हमरे मेकअप के पाछे परेशान रही, हरदम। हम का करे तोहरे मेकअप के पाछे परी रही मटकाओ? हमें लागत हमार मेहररुआ, हमार माई फिर लड़ती हैं। क्या बताई भैया, 24 घंटा इन्हन के झगड़ा ही नाय खत्म हुअत। माई, ए माई! का बा भैया? का रे माई, का तोहन दोनों दिन अब लड़त रहत है? त का भा? के का बोले जाई? केकरे सास पतोह में नाय होत? के बा बड़ा प्रधान? केकरे देवरानी जेठानी में नाय झगड़ा होत? केकरे बेटवा पतोह में नाय होत? हमें ना समझावा करा। हाँ? त मतलब बियाह न चान बा, तोहन ऐसे दिन भर बाजत रहबा? त का करी, काहे न बोली? तोहार मेहरी दिन भर मेकअप करके खाली बैठी रहत है, एका कुछ अवगता थे बिना कहे। अच्छा चल ठीक बाटे, जौनी ताई हमका पठाए रहे तौन हम लाया ही, हने ले ले जा धर। तोहरे सहूर ऐसे बा, जात है अंते करे लागत है कुछ दूसर। इतनी देर से गवा है, अबहीं तू लौटा है। अरे यार का करी अम्मा, जानती नहीं यहाँ सोनारे वोनारे की दुकान पे ऐसे इतनी हालत चलती बा, भीड़ रही, वही में टाइम लग गा। तोहार भला भय, इतनी जूनी होई गए, दोपहर बीत गवा, अबहीं लौटाया है। ने इनका टहल सैरिया, ने इनके मेहरी टहल सैरिया, कब से लइके बैठी है गोहूँ पछोरे। चली हियाँ से खसक ली भैया, ना ऐसे भाषण चालू रही। खाए ताई मसक लई है मोटका चार थरिया, अब करे ताई डुगुरे, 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 डुगुरे। का लखत ये मोटका सही तो कहत है। हाँ, हाँ, सही तो कहत ही नहीं है, कहिया तू गलत कहत है। अच्छा गुस्सा ना मोटकी, हने ले दिया तोरे देवरानी गहना आए बा। तो का करी गहना आए बा तो? अरे तुहू पता हुआ देख लिया, देखा तोहरे मन के बाय बाय कि ना गहना। ले दिया खो। अरे मोरी मैया रे मैया, एतना भारी भारी गहना, उहउ कुल सुवनिया का, एतना बड़ा हार, एतना बड़ा झुमका। अरे मोरी मैया रे मैया, एतनी बड़ी बड़ी माथा बिंदिया। कोहा बूढ़ा, देवरानिया ताई एतना महंग महंग, एतना जबर जबर सामान लाए है, हमरी ताई मंगाए रही हूँ। आज तोहरी दाई ना रुपया पैसा रहा, गरीबी रही, मजबूरी रही, त ना लाई पाए रहन। अच्छा, अब गरीबी ना है ना, मजबूरी ना है ना, हम तो बड़ी रहन बूढ़ा, त इतना भारी भारी गहना तो हमका मिले चाहत रहा। अरे भगवान, अब अतना रुपया पैसा दइ देहे हैं, आटा तो जुरत बा, और नई नई उ आवत बिया, चार मनई वका देखिहैं, तो तिनची जबर सामान ना रहे, का कहिहैं? अच्छा बूढ़ा, हमका ना केहू देखे, खाली मनई सब देखिहैं। हमरे नैहरे से सब अइहैं, तो का कहिहैं कि देखा बुढ़िया छोटकी केतना बढ़िया बढ़िया गहना देहे बा जबर जबर, और हमरे दीदी के देहन ना है। अच्छा बोलू ना ज्यादा, समय आए तो तोरी ताई बनवाई दिए बस। कहिया समय आए बूढ़ा? बतावा, एतना नीक नीक हार, गटई महका डबल, टिबल, चबल, पाँचबल। एतना नीक नीक सामान छोटकी ताई लाए है बूढ़ा, हमरी ताई का खरीदे रही? अरे मोटकउ, अबहीं ओकरे बियाहे कार्यक्रम शुरू हुअत बा, शुभ आरंभ हुअत बा, त कचरबा ना नाधा। समय आवे दिया, तोहरी ताई गढ़ाई दियब। कचरबा ना नाधा, लइ जाए के का कहूँ सुरक्षित धरा। लइ जाए ई सामान बढ़िया पेटी में कई के, ताला बंद कई के, खूब अच्छे से धरियो। और सुना, जबले बियाह पार न होइ जाए, तबले घर में केहू का आवे जाए न दिहियो। अच्छा। हाँ, हाँ, हम कहूँ खेते रहित, कहूँ बहिरे रहित, कहाँ रही, कहाँ ना रही, तै ना सोचू कि बुढ़िया डोली गई बा तो चार जनी बैठा के ही बतलाई। के आवत है बूढ़ा हमसे बतलाए? तोहे का शंका मारी डावत है? हाँ, उहे कहत है, केहू का आवे ना दिहियो, नहीं बलाए के बैठावा। लइ जा धरा सुरक्षित, हम जात है खेते। ये से कहत ही बूढ़ा कि जैसे हमें सामान धराइन ना आवत नीक के। आपन कुल गहना धरे है, ऐसे यहरी वारी फेंके रही, केहू छूबे नाहीं करत। मन त कहत बा हमही कुल एका धइली, एक्को देबे ना करी, लेकिन का करी, बियाह परा बा देवरे के, होए दिया बियाहवा तब हम नौटंकी मचाउब, हमरी ताई ने लइहैं बूढ़ा त। ला बढ़िया से लइ जाए के धइ दी, छुट्टी पाई। आज काव बनाई, कुछ समझइन में ना आवत बाय। एक ठो मनसेधू बा, न भांटा के सब्जी खाए, न कोहड़ा के सब्जी खाए, न लौकी खाए। जबले मटर रही तबले उहे मटर के सब्जी बनावत रहन, उहे खात रहे। अब मटरियो ओराई गए, अब काव बनउबे करी। चल थई वनही बलाए के पूछ लियब, जौन खइहैं उहे बनाई दियब। अरे ए टुनटुन के पापा! का हो? अरे तनी हियाँ आवा, दुआर बहारा बाद में। आ जल्दी अउत्या नाय। का बा टुनटुनवा के माई? हम कहत हई मटर वटर बाई नाय, का बनाई? जौन कहा उहे बनाई दी। नाय मुँह फुलाई लिए बाई, ये का बनाई दीन, का बनाई दीन। अरे मलकिन, हमार त मन कहत रहा यार पकौड़ी छनतू त बढ़िया रहा। हाँ, हाँ, तोहार चटरे पटर खाए के मन कहबे करत है, मेहररुअन खान। तब का बलाए के पूछती है यू, जब अपन मन का बनावे के बात। अच्छा रिसिया ना, बनाई दिया थे पकौड़ी। लेकिन हे टुनटुनवा के बाबू, बेसनवा तो धराई बा, वही दिन लाए रहा, मिर्चवा बा, धनियावा बा, लेकिन पियजिया ही ना आई ना। मुँह तो बाली है भेड़ हायस पकौड़ी छान दिया, और पियाजी वाजी ख्याल रहबे ना करत कि काव बा काव ना घर में लेहे आई। कहाँ से आए पियजिया? पड़ुवस से आए मलकिन, पड़ुवस से। जा कौनो अड़ुवस पड़ोस में मांग लावा केहू से, बनावा पकौड़िया। हाँ, रोज पड़ोसिन खिया से मांग मांग लेके आई। नहीं कहते कि लाओ तंची कहूँ देश परदेश चला जाई, दुई पैसा कमाई के पठाई। अरे एक दिन के बात बा, तुहू का आदमी निकल जा, तू नहीं मांगी लावा। तोरे खिया सब जनी आवत हिन मांगे कि तू ही जाती हनुआ के मांगे? हमार केहू खिया कुछ मांगे वांगे जाए के मन कहत नहीं, लेकिन तोहरी जाती चाहे जौन हमें मांगे के परी जाए। अरे जा तू मांग लो तू यार, दिमाग खराब कर दिया तू, है नहीं तो। जीभ तो तोहर एतनी बड़ी बा, हाथ भरे के, राल तोहर टपकती रहत है हरदम। काहे ना कुल सामानवा लाए लाए धरे रहते, पियाज, मिर्चा, हर एक चीज। तोहे पकौड़ी छान छान खवावा करी रोजे। चल ठीक बा, तै ना खाए, हमार सात हाथ एक जीभी बा ना, तो बनाई दे पकौड़ी, हम ही खाई लियब। अच्छा, इतना मेहनत से हम बनाउब तो हम खाबे ना करब, बल्कि हम ही पहले खाई लियब तब तुमका दियब, बचत पउबा ना वैसे रहे। अब खड़ा होई के लखत का आवा भेड़ा हायस, जा दुआरवा बहारी डरावा, जा थई मांग के लेके आओ पियजिया बनाई दिया पकौड़िया। जाए वनही झिनकू के माई से हमार पटा थे, वनही जाए मांग लाई, और तो भतार काटिन कुल देखे बरथिन टोलवा भर में। झिनकू के माई, ए झिनकू के माई। अरे का हो टुनटुनवा के माई, बड़े दिन के बाद देखानी बहिनी। अरे जीजी का करी, देखती नहीं है ऐसे थी दुनिया भर के टहल माती बा, सरसों वरसों दुख काट के लाही कुल दुआरे परी बा पीटे बिना। उहे कुल में भिरान रही थी ना, एटीएम पाई थी। नहीं देखत रहू, एक झपाटा मार दियत रहन रोजे। ये तो देखत यह बहिनी, यही में कटियो भिरानी बाटे, और ऊपर से हमरे बूढ़ो के यही फाली से मार दिहिस। वनही सेवा पाती दिन भर भिरान रही थी। का करबे करी, मौका ही नहीं मिलत। अरे बहिनी, हम तो तुमका रोज लखती रही थी कि किंचित देखाई पड़तू तब दुई आखर बोल बतलाई ली थी। ये हर बाहर का दुई चार बात बतलाई ली थी, तिनची तो जीवान होई जात है जानियो। मुला बहिनी, ऐसे थी तू एकदम गुलारी का फूल होई गयू। का करी जीजी, हरी हमार खेता बारी तना ना कि वही बहाना चली आई। अच्छा हे झिनकू के माई, ज्यादा देर ले हमें रुकत समय ना है ना बहिनी, फिर कहिया आउब तो बतलाब। वो नहीं, हमरे टुनटुनवा के बप्पा जवन है ना, जात है बजारे और खवासा है पकौड़ी। हाँ, तो बने बने दिहे हो तू, तब आए हो तू बहिनी। अरे काव कही हो झिनकू के माई, बेसन वसन कुली बा, पियजिए ही नाई रही। तिनची दुई ठो पियाज हमका दे दे तू, तोहरे आवा करत हरदम बजरिया से देखी थी। अरे टुनटुनवा के माई, तहिका देखता है तो हमार जियरा हाजिर बाटे, लेकिन रह जा देख ली हमार देवरानिये देखत तो नाई है। नहीं हमरे बुढ़िया से बताए दई है तो बुढ़िया हमार आए के झगड़ा करे। नहीं, नहीं, एक तो ना ना देखाती हैं। अरे झिनकू के माई, अबहीं देखेन तोहार देवरनी और तोहार बूढ़ा खेतवा के ओरिया गई। अच्छा, खेतवा के ओरिया गई, तब तो ठीक बा। ठीक बा टुनटुनो के माई, तहीं खड़ी रहो, हम पेजिया लेके आवत है तुरंत। हाँ ना लिया बहिनी, यही में से निकाल लिया चार ठू। अरे झिनकू के माई, अपना से काव निकाली है, हथवा धइ दिया चार ठू। अच्छा हे झिनकू के माई, तोहरे देवरा के बियाहवा बाटे, टिकाना उकाना भवा कि नाय भवा अबहीं? नाय बहिनी, टिकाना उकाना होई गवा, अब आज गहना वहना आई गवा। मने तैयारी जोर शोर से हुअत बा। हाँ बहिनी, दुलहिनी कपड़ा वपड़ा कहिए ना आई गा रहा, आज गहनवा आई गवा। तो को हो झिनकू के माई, जैसे तुहे गहनवा दिहे रही, वैसे देवरनिया के ताई लाहिन कि और जबल लाए हैं? आ कहाँ बहिनी, जतना हमरे देवरनिया के ताई लाहिन, ओकर आधव नाय हमका दिहे हैं। अब का करबे करे, समय के हिसाब से कुल करे के पड़त बा। नाही झिनकू के माई, ई तो गलत बात हुए भाई, बड़की के थोड़े दिया और ढेरकी के जबर जबर दिया। हमरे हिसाब से जैसे बड़की के चढ़े वैसे छोटकी के चढ़े के चाही। एक आध ठो तिनची हल्लुक गंभीर होई सकत है। अरे तो का करी बहिनी, ओकर बूढ़ा के समझे के चाही। आ कई थान बनवाए हैं बहिनी, तुमका चार थान बनवाए रहन खाली। अरे टुनटुनवा का माई, हमका चारे ठू दिहे रही बूढ़ा, लेकिन हमरे देवरनिया का ढेर गहना गढ़ाए हैं। कहतू तो देखाइत। जैसे मन कहे बहिनी, तोहर मन कहे देखाई दिया, मन कहे ना देखावा, जानी हम कहबो अपना। का करी रे टुनटुनवा का माई, जबले तहिसे बताइत ना तबले कौनो बात ही हमरे ना पचत, आ जबले देखाइत ना तबले कौनो सामान ना हमरे पचत। अपने पेटे के बात तुहे बताई दी थी बहिनी। अच्छा देखा, हमार बुढ़िया तो ना देखाती बे, लाई देखाई दी तुहे गहनवा। नाही, तोहार बूढ़ा उढ़ा गई खेते, कहा था यही है ना। अच्छा तो रुकी रहा बहिनी, हम लइके आवत है। देखा दी है टुनटुनवा का माई, एतना गहना बनवाए बा हमार बुढ़िया, हमरे देवरनिया की ताई। देखा बहिनी, हमका तौले जोखे त ना आवते, तू ही अंदाजा लगावा केतना होए। अरे बहिनी, एतना गहना तोहरे देवरनिया की ताई खरीदे है तोहार बूढ़ा, तोहार तो एक तिहाई नाइन। हाँ, जानत हई बहिनी नाइन, लेकिन का करी, अब बियाहवा पार हुए तब कचरबा मचाई। हाँ, ठीक बा झिनकू के माई, लइ जा धरा, नाहीं तोहार बूढ़ा ना आई जाए। हाँ बहिनी, लइ जाई धई दी, नाहीं हम भुलक्कड़ बहुत ही है। कभो कभो तलवे नाहीं मारी पेटिया में, अब चबिया यहरिया वहरिया कहूँ धई दी थी, भुलाई जाई थी। का करी बहिनी, हमहिन का कुल सर सामान धरे उठावे के दिया थी बूढ़ा, एम हम भुलावा करी थी। हाँ, उ तो हइये बाटे, जब घर में कारबार रहत है ना तो दिमाग काम नाहीं करत। हाँ, लइ जा धरा बहिनी, कहूँ सुरक्षित, और केहू का हरदम हरदम देखावा ना करा, काहे से केकर नजर ठीक रहे, केकर ना ठीक रहे, कौनो भरोसा नाहीं रहत। अरे नाही बहिनी, और केहू का नाहीं देखाइत, खाली तुहिन का देखावे के मारा लइके आयन। का जानी काहे रे टुनटुनवा का माई, जबले कौनो चीजिया तहिका देखाई ना दी, तबले हमरे पेटवा में पचबई नाहीं करत। इहे जानी लेना, कब्बे से हम लखतिन रहन, कब तैं आव, कब तहिका हम देखाई गहनवा। हे टुनटुन के माई, एतना देर से खड़ी है, नीक नाहीं लागत बा। चल तू ना 2 मिनट बैठा, वैसे चली हम गहनवा धई दी घर में। अरे नाही बहिनी, जाई हमहू लखत होइहैं पकौड़िया के ताई, जाई छान दी पकौड़िया। अरे चलती हूँ ना बहिनी 2 मिनट की ताई। हाँ, तू हूँ। अच्छा ठीक बा, फिर चला। अरे मोरी माई रे माई, पगलाई गई है जीजी। देखती है दखिनाही, बूढ़ा कहे रही कि केहू का आवे ना दियो, ना केहू का हलाई दियो घर में। आ ये तो जबरदस्ती बलाई के लेके जाती हैं। आ चुपाई मारे रहा ललका जीजी, अपने सबसे कौन मतलब बा, अपने सब अलगे है, जौन मर्जी तवन करे इनके सब। ओ, दखिनाही सही कहत है। देखा तो यहाँ टुनटुन का माई, यही हम धरी थी गहना वहना। ऐसे धई दी तो हमार सुरक्षित परा रहत है। बैठ तू ना बहिनी, जाई मिठाई उठाई लाई, खाए के पानी वानी पी लिया। नहीं जीजी, फिर कही हम अब तो मिठाई उठाई खाबे, अब तो तीन जाती रहब। ठीक बा फिर बहिनी, चला। आही रे मोरी मैया, गजब बुढ़िया एतना बढ़िया बढ़िया गहना गढ़ाई के धरे बा। एक ठो हम दिमाग लगाए दी का? झिनकू के माई हमरे ऊपर बहुत विश्वास करत हिन। अब हमका लागत बा हम झिनकू के माई के चूना लगाइन दी। अगर कुल गहना मिल गा हमका, तब तो यह जान लिया हमार तकदीर जाग जाए। चल थाई कौनो न कौनो दिमाग लगाए के सारा गहना चंपत करब। का बताई बहिनी, जैसे बियाह नचात बा, वैसे टहलिया बाढ़त बा, जैसे एक्कौ टहलिए न सैरी आए। हे, ई कवनिया? ई तब जैसे टुनटुनवा का माई हुए। ई हमरे घर का वरिया से कहाँ से आवत बा? अरे कहाँ हो टुनटुन का माई, कहाँ हरिया बहिरियान रही? अरे अम्मा, गए रहन तोहरे छोटकी पतोहिया के वरिया, दखिनहा खिया। पियाज हमरे नाई रही, तो दखिनहा खोदत रही, हम कहन दई दिया बहिनी, हमरे आए तो हम तोहे दई दिया। लेकिन बहिनी, ई टोकरिया तो जैसे हमरे घर का लागत बा। अरे बूढ़ा, तुहू जवन बात करत हू, जैसे नोखम तुही तोहरन घरे ये टोकरी बा, और केहू खिया हइये नाई ना। हम लावत हई दखिनहा खिया से, तू कहती है हमरे खिया कोई। चली बहिनी, खसक ली हियां से, ना बुढ़िया जानी जाए। देखा, चली गए लपक के। खैर, चली देखी अपने घरे पूछी त। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। हमरो तो गौवा के नाई रहा? नाही तो अम्मा, केउ ना आए रहा। ई सब काहे पूछती है अम्मा? अरे यही रही हम अबहीं टुनटुनवा के माई मिली रही, पियाज लेहे जाती रही, टोकरिया लेहे रही जैसे अपने घरा वाली। अरे जा अम्मा, तोहरे झूठे शंका मारे रहत है, टोकरिया घर में धरी बा, वो आई नाई रही हिया। अच्छा चल ठीक बाटे, भले न केहू आवे। अरे मोरी माई हो, अच्छा भई बुढ़िया जान नाई पाइस। अब कैसे बताई बहिनी कि पियजिया हमही देहे रहन है, टुनटुनवा के माई आई रही यहीं। का बताई बहिनी, जब से गहना देख के आए है तब से हमरे राती राती भई ओंघाई नाई लागे। सोचत है बहिनी कि जवन मनसेधू हमका मिला बा कि एकरे कमाई में तो हमें जिंदगी में कहियो सुखे न मिले ओढ़े पहिरे के। अगर इनके भरोसा रहब तो जिंदगी में गहना गुरिया के शौकीन न कइ पाउब। हमका लागत बा अब हमका गहनवा चोरावइन का पड़ जाए। राती रहन खाना बनावे बहिनी, मुला खाना पीना गा भाड़ में। जब से गहना देखे ही तब से ना हमरे भूख लागत बा, ना पियास, ना उंघाई। वैसे झिनकू के माई बहुत उल्लू है, हमरे ऊपर बहुत विश्वास करत ही। चलत हई, एकर फायदा जरूर हम उठाउब आज। देख ली कहूँ दुआरे मोहरे बुढ़िया त नाई ना। हाँ, ना बुढ़िया देखात बा, ना बुढ़िया बिटिया है, और ना झिनकू के माई के देवरनिये है। मौका बहुत बढ़िया बा, चली जल्दी चौका मार ली। त झिनकू के माई, तैयारी वैयारी त कुल होइन गए हो? हाँ हो टुनटुन के माई, अब बिहाने टोलवइया हुए, हमार नंदी वंदी आज आवत हैं, रिश्तेदार धीरे धीरे सब पहुँचत हैं। का बताई, लागत बा आज भीड़ होइ जाए तब दोबारा चांस न मिले। आज हमें कौनो न कौनो विधि से गहना चोरावे के बा। का मांगे कि भितरी हम जाके मिले हमका। बताओ ना टुनटुन के माई, केथू ताई आई हो? का कही झिनकू के माई, आज हमरे मिर्चा नाई न हरियर, दू ठी हरियर मिर्चा दइ दिया तू बहिनी। ई है कहन तू संकुचाती रहू कब्बे से। अरे बहिनी का करी, रोज रोज मांगे आई थी त हमरे खिसियाई लागत है। अब हक तू बहिनी, तू जैसे बाटी, अड़ोसे पड़ोसे में नाई मांगत माई त कहाँ जा अंते मांगे जात है। देखा बहिनी, तुहिन से हमार मन मिलत है तब तोहरिन खिया मंगाई आई थी और सबके खिया हम जाबो नाई करी। अच्छा तो ठीक है बाटे टुनटुनवा के माई, जा वहीं जहाँ पियजिया धरे रहन वहीं मिर्चाओ बा, जा ले ले वहीं से। अब देखत यहाँ पछुआरे बैठी है, अब उठी जाब तो ई फिर पारा रह जाए। जान लिया बहिनी, एको मिनट का फुर्सत बाई ना टहली बिना। अब न पछुआर पाउब तो हमार बूढ़ा चिल्लाए लगी है। जा यहीं गावे बा पियजिया के लगा, ले लिया। अरे नाही बहिनी, हम ना हलब तोहरे घरे वरे में, लाए के दे दिया। जा बहिनी, एतना तोहरे ऊपर विश्वास करी थी, और ऐसे मियर तू बात करती है। जा तू ना, कवन हुआ हुंडी हम धरे है, जा ले लिया। चला ठीक बा बहिनी, जब कहती है तो जात है ले लिया। हाँ जा ले आवा, हम हाली हाली पछुआरी ली जानी। मिर्चा न फिरचा, हम जवन लिया है तवन लियब की। अरे वाह, जैसे देख के गए रहन वैसन धरे बाटे मोटकी। चली यही सैवा तरा लुकवाई ली, तब लइके भाग जाई। चला लइ ली है ना, निकरी जल्दी। ए दीदी, यह एक मिर्चा मिला बा, यह लइके जात है। और या बहिनी, बता ना, मिर्चा धरा बा, तुहे एक ठो मिला? अरे नहीं दीदी, हमें एक ठो कामे बाटे। चला ठीक बा बहिनी, फिर लइके जा। जवन लिए के रहा तवन पाइन गया, मिर्चा फिरचा काव करब। जैसे सोचले रहली वैसे देवरनिया मोर मिलई, सांवर न गोर मिलई हो। लिया बहिनी, पछुआरी लिहा, ले चली धरी, दूसर टहल देखी। आज तेलुआई हुए और हमरे नैहरे से केउ ना आवा बहिनी। पाए लागी बुआ। खुश रहा हमार भतीजा, जिया नीके रहा, आइ गया। हाँ बुआ, काव करी, रही हम बतासा बतासा खरीदे लागे ना, वैसे लेट होई गा। अच्छा ठीक बा भैया, चला घरे पानी वानी पिया, चला। और बुआ, तो परसों में बरतियो जाए के बाटे। हाँ भैया, आज तेलुआई हुए, बिहान भतवान, परसों बारात जाइन के बा। अब आए है तो रहा, बियाहे बाद जाया। हाँ बुआ, अब तो रहबे करब बियाह वाली। तो कहो बुआ, दुल्हनिया गहना वहना खरीदी कि नाय? खरीदे ही भैया, गहना वहना कुल खरीद के धई उठा बा। काव काव खरीदे है यू? कुछ बतायु नाय? अरे भैया, बतावे काव बाटे, रह जा देखाइन दिया थई। बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया। का बा अम्मा? अरे दुल्हन, हुए जौन गहनवा दे रहन तोहका धरे का, तीन चिल्ला आउ तू भैया देखी है। हाँ लावा देखी अपन के कैसे दिया तहा कैसे नाय नाय। हुआँ जाए के बाद में नौटंकी बहुत हुआ था। कहीं यही हलुक लाए है, वही हलुक लाए है, ई जबर दिए करा, ऊ जबर दिए करा। अरे भैया, उ सब टेंशन ना लिया, हम लंजू पंजू सामान ना बनवाए है, सब हैवी हैवी सामान बनवाए है, वो सोने का। आ जाती ना ले आओ रे मटकी, का खड़ी है, जा, जा जल्दी लेके आ। यह देखा, बूढ़ा टूढ़ा गहना हटाए के अपना धइले हैं, तब के हमसे कहत यहाँ जा लाए आओ। कहो बूढ़ा, गहनवा कुल उठाए के अपना धइली, तब के हमसे कहत यहाँ जा लाए आवा। पगलाए गए हो मोटका, हम दे रहे तुमका धरे का कि हम हुआ अपना उठाए के धइ दिहन, का करे हम हटाए के धरे? तब का होइगा बूढ़ा, गहना तो है ये नहीं न हुआ। अच्छा बुआ, गिद्द गोहारी न करा, गहना गुरिया के बात ही बा, आसानी से जा, आराम से देख के आवा, जा खुद चेक कई के आवा, बा कि नाई बा। हाँ चला बूढ़ा, देखा खुदे तू देख लिया। आवा देखा बूढ़ा, देखा, यही तो धरे रहन है। अरे मोरी मैया रे, यही तो धरा रहा गहनवा, का होइगा? वह तो हमहू तुमसे पूछत है बूढ़ा कि का होइगा गहनवा, हम ही धई के गए रहन। मोटका मोबाइलिया यही धरे है, ओका नाय भुलानी, गयो? केस मोबाइल बूढ़ा? हमार मोबाइल हमरे लगा बाय। देखा, या लिहे हई हम आपन। उ पता नाहीं केकै मोबाइल या। अरे मोरी मैया रे, यहमा त टुनटुनवा के माई का फोटो छपा बाय। का? टुनटुनवा के माई के? हाँ, लिया देख तू नाहीं मोटका। अरे हाँ अम्मा, ई तो फुरे वाला एक मोबाइलिया हो। ई बलाए रही हो मोटका टुनटुनवा के माई का। अउ बज जा चट्टी नी ब्या। वही दिन यही वारी से जाती रही, हमका राही मिली रही। अउ अचानक तारे कुछ लुकवाए रही, हम देखेन है। लेकिन हम अंदाजा नाहीं लगाए पाएन काव लिहे बाय। अरे तो अम्मा, वतना गहना टुनटुनवा के माई चोराई ले। अरे अबहीं तू का जाना तू टुनटुनवा के माई का? टुनटुनवा के माई ईंटा पाथर चोरी कइ लिए, तू का गहना गुरिया के बात परी बा। ओ ही रे मोरी माई। अरे अम्मा, का कही, हम तुमसे झूठ बोलत रहन, फुरे टुनटुनवा के माई आई रही, लेकिन हमें नाहीं पता रहा कि भतार काटी हमार गहना उठाए ले जाए। चल मोटकी, चल यही लागे, चल ओकरे घरे चली तो बताई। हाँ अम्मा, चला चला। बतावा भला, ई रमवा के मर्जी देखा। अरे जीजी, वही दिना हमहू देखे रहन तोहरे घर में हली रही टुनटुनवा के माई, लेकिन बतायु ना है दखिनहा। अब बताई जीजी, अब कही तो तू कहतू कि हमसे टुनटुनवा के माई से झगड़ा लगावती है। अरे ये मोटका बहुत मिठुआए रही टुनटुनवा के माई का, लगाए दिहिस ना चूना। अरे बूढ़ा, ढेर चिल्ला ना, कवन पता वही लेहे बा के लेहे बा। मोटका बाबा ही तो वही गोरी से बोलती है। चुपाई मारे रहा बुआ, चुपाई मारे रहा, पे खुदे पता चल जाए, पहले उनके घर चला। टुनटुनवा के माई, ए टुनटुनवा के माई, निकर बाहिरे। अरे मोरी माई रे, कहूँ जान तो ना गई बुढ़िया। का बा बूढ़ा, चिल्लाती है? ई बता, तोर मोबाइलिया कहाँ बा? अरे माई रे माई, मोबाइलिया तो इनके घरे भुलाई गई रहन। अरे या, इहे तो हुआ हमार मोबाइलिया। कहाँ पाए हो बूढ़ा? कहाँ चोराए लियो हमार मोबाइलिया? भतार काटा, चोराए है तू कि हम? का चोराए है बूढ़ा, तहार का चोराए है बतावा? हमरे बेटवा के बियाहे के सारा गहना गायब कइ दियो, अउ कहत यहाँ का चोराए है? उ तो कहा मोबाइल भुलाए गए रहे हो, ना एक गपत्ता ही कइ दिया, तू कुछ पता ही ना चलता है। का बारे मलकिनिया, के चिल्लात हा सब जनी? का घिराऊ भैया, इहे सहूर सिखाए है अपने मेहरारू का कि सबके घर में घुसर घुसर गहना चोरावे? अरे काकी, ई काव कहती है? सही कहत हई, अपने मेहरी से पूछा काव कइ के आइन हमरे घरे। अरे काकी, वका करे के ताईं तो हमहीं पठाए रहे हैं। मने तू ही पठाए रहे अपने मेहररुआ का गहना चोरावे के ताईं? अरे मोरी मैया हो, एकरे माने पति पत्नी दोनों जने मिली भगत कइ के लूटे यहाँ। लूटे हई? अरे जा बड़की भौजी, चार ठो पियाज देहे हई, लई लिहू, हम लइके आउब, बताओ। ई का लूटे हई, लूटे हई, लूटे हई करती है? अरे भैया, हम पियाजी के बात ही नाहीं करत हई, तोहार मेहरी हमरे देवरे के बियाहे के सारा गहना लूटी लाई। सारा गहना? हाँ भैया, और जल्दी जल्दी मोबाइल वही छोड़ दिहिन ही, नाहीं पता न चलत। अरे हरामजादी, सही कहती है काकी? हम ना लइके आई गहना फहना इनके। ई बताओ भैया, तोहार मोबाइलिया हमरे घर वैसे चली गए? ये का करे हमरे घरे गई रही? नहीं, हमरे घरे गई रही पियाजी मांगे, और केउ हमरे घरे अउबे नाहीं करत यही सैती, हम घर ही में नाहीं हलाई दी। सही सही बताए दिया हरामजादा, ना अब्बे उठाउब लठिया, लागब तुहका गांजे। हाँ भाई, छिन्नी गाड़ू, हम नाहीं लाए है। रहि जा नानी, तू ऐसा ना मान। ले मुंगरा के मार, तब तैं बतउबी। अच्छा मारा ना हमका, हमही चोराए है गहनवा। अच्छा, जहाँ धरे हो फट से लइके आओ। हना लिया बूढ़ा। आही रे मोरी मैया, जा टुनटुनवा के माई, एतना बड़ा विश्वासघात तैं करे हमरे साथे। बतावा बहिनी, अपने मनसेधू से ज्यादा इनके ऊपर विश्वास हम करती रहन, आ ये हमरे विश्वास का गला घोंटी दिहिन। यही से कहा जात है बहिनी कि अपने घर का भेद केहू के दिए के नाहीं चाही। और का जीजी, आज काल कब केकै नियत बदल जाए, कुछ कहा नाहीं जा सका। बतावा, हमहीं ना आए होई तो गहना नहीं हेरा जात। पता लागत बियाहन के दिन भगदड़ मचत। सही कहत हा भैया। अरे कुल यही मोटकी के जाति भवा है, और बैठावा सबका घर में हलाए हलाए, और सबके ऊपर विश्वास करा। हाँ? ये नहीं मोटका, इनका कुल खबर दिहिन ही, गहना गुरिया देखाइन ही, नहीं का ये देखे नाहीं रही, आइके उठाई लइ जाती। सही कहा बा बहिनी, जब तक घर के मनई भेद न देइहैं, तब तक बहरे के मनई कुछ नाहीं कह सकते। उहे केउ घर के निकल गवा भेदी, तो फायदा उठाए लिया थे मनई। हाँ? जरे जाए भगनी, कान पकड़ा थी, कौनो भतार काटिन से हम बोलबे न करब टोला पड़ोस में। हाँ?